या बाबू, कल्लू, कल्लू हो, कल्लू, कहाँ मरि गए रे दहिजरी पुतवा, नाई बोलत है? आय? का हुआ बड़की अम्मा? कवन काम है? बताओ। या बाबू, कल्लू हो, जाओ अपने आजी कह दिया आवे चहवा पी लियाए। मने एतना जून चढ़ी गवा, अबहिन ले वनके आँख नाई खुला है। जा बाबू, नाही तो फिर ठंडाए जाई तो गरमावे के परी बच्चा। काहे नाही जाते हो? तू तो खेले के आगे कौनो बात पे ध्यान ही नाही दियती हो। ई का रे दहिजरी पुतवा, तै कहती हस? मने बताओ, तै ऐसा मनावत है मर जइहैं, तो आखिर द्वारा मुहारा किया रखाई? बगलिया तो तनी बगलिया हम्मै देखाई देता, हैं? बगलिया ओ। अम्मा हो, या अम्मा, अम्मा, उठते नहीं, चहवा पी लिया दादा। ई जून चढ़ गवा, अभी ले तोहारी आँख नहीं खुलती है। हे दादा, नकुनवा नहीं चलती है, लाओ तनी देखी तो। ससुइया चलत है कि लागत है बुढ़िया सही मरी गई। हिया बहिनी, बूढ़ा मरी गई दादा। चुपाई मार रे कलुआ, चुपाई मार, नहीं तो अब टोला मोहल्ला महल्ला होइ जाई, तब यही मा भूखे मरे के परी। अरे बाबू कल्लू, नहीं जानत हौ, चलो पहिले खाई लिया जाए, ओकरे बाद में तब आवे के रोवा जाई, नहीं तो तू पूरा दिन भूखे रह जाए के परी। भतार काटी अपना मरी गई, तो कम से कम हमन के पूरे जायदाद के मालिक तो बनाई गई। नहीं तो जानत हौ कि टोला मोहल्ला में भाई पटदार, टोला पड़ोसी सभे हैं, कहिहैं कि दादा बुढ़िया मर गई, लेकिन अभी ले कुल रोवतो नहीं ही, तो झूठे झूठे आई के रोई लिया जाई। पहले चलो खाना खाई लिया जाए। जल्दी जल्दी खा रे कलुआ, काहे वही लुसरे लुसरे किहे हस, हैं? जल्दी जल्दी खा, चल चल के रोवा जाए वहीं, कम से कम टोला मोहल्ला में जान मिले कि बूढ़ा हमरे मरी गई। अरे बड़की अम्मा, खाए दे दो खाना हमहू के, अभी हम खाए नहीं भइल है, तो कैसे चल के रोई? भतरा काटव, अबहिन ले रही जिंदा जान, बहुत सासन फेरत रही, बहुत सासन फेरत रही, इनके आगे केहू देखाते नहीं रहा। अब का करिहैं? अब तो हमरे धन जायदाद के मालिक बनी गयन है। चलो आपन नहीं है झूठे फुरे रोई लिया जाई, ओकरे बाद में देखा जाई कहाँ चीज गहना धरे हैं, लुकवाए हैं, ओकरे बाद पहिर ओढ़ के आपन चम्मक चुम्मक बन के घूमा जाई। अरे खाई भे रे कलुआ, हैं? कि अभी नहीं खाए भे? अगर खाए भे हुअस तो चल रोवा जाए। हाँ, खाए भे बड़की अम्मा, चलो, चलो, चल के रोवा जाए। अरे हमारे बूढ़ा रे, आहा, तू छोड़ी के घरा कहाँ भागिउ रे बूढ़ा, आहा। अरे हमारे बूढ़ा रे, आहा, काहे तू छोड़ी के भागिउ रे बूढ़ा, आहा। अरे बड़की जीजी, ई कैसे अचानक घटना होई गई दादा? हैं? हमरा लेखा केहू पता ही नहीं चला। बताओ ले हाल, आखिर कैसे बूढ़ा सबके छोड़ के भागी गई बड़की जीजी? हैं? अरे हमार ललका दखिनाही, हमसे कहिन कि ये बड़की दुलहिनिया, हम्मै खातिर खिचड़ी बनाई दे, हमार मना कहत है खिचड़ी खाए के। गयन हम जल्दी जल्दी खिचड़िया बनायन, यारिन बूढ़ा हमरे छोड़ के भाग गई हमरेन का। अरे हमार ललका दखिनाही। हाँ। ना रोवो बड़की जीजी, ना रोवो। का करबो? अरे वनही के खेत बारी, वनही के बगिया फुलवारी, आय? जब तक कच्चा रहा तब तक छोड़े रहे, पाकि गवा तब लई लिहिन। काव कइ लेबो? बताओ। मनई के जिंदगी कवन ठिकाना है? बताओ ले हाल, हंसते बोलत वहाँ से भाग गई। ई नाई कहिन कि कम से कम दुआरवा बैठी रहबे तब दूसरा रही। अरे हमारे बूढ़ा रे, आहा, अरे हमारे बूढ़ा रे, आहा, हम्मै छोड़ि के भाग्यु रे बूढ़ा, कम से कम दुअरवा पे बैठ के कुकुर कौआ रखौतिउ रे बूढ़ा। आहा। ना रोवो बड़की जीजी, ना रोवो, तबीयत खराब होइ जाई। अब त मैं चलिन गई, एक एक बतिया, एक एक तिनकवा सोच के रोवे के रही। ना रोवो बड़की जीजी, तबीयत खराब होइ जाई, त यही मा उनके कामो किरिया नाई बढ़िया लेखा कई पइबो। चुपाए जा कल्लू बाबू, चुपाए जा, ना रोवो। का करबे, जेतना दिना तोहरे पचन के संघरिया जिए के रहा, वतना दिना रही। अब छोड़ के भाग गइल, तब का करबो? हैं, बताओ, हमरे पचन का एक दिन ऐसे जाए के है। जब तक हियो यही दुनिया मा, तब तक कई खाए लियो, नाही तो जेकर बगिया फुलवारी होए, आपन काट लिहे, काम खतम होइ जाई। न केहू कुछ लइके आवा है और न केहू कुछ लइके जाई। मूठा बांध के आया है, हाथ पसार के चला जाई है। भैया, यह सबकै रीति रिवाज है, सबकै परंपरा है। जे यह पृथ्विया पर जन्म लिहे हैं, आज नाई तो काल है, कहियो न कहियो जाए के है। ए बड़की जीजी, देर न करो, लाओ नहुआओ धोआओ, अपन जवन कुलाला करम करे के होता, अपन चालू करो बड़की जीजी, देर न करो। ए दखिनाही जीजी, बड़की जीजी अपने दुख मा बाउर ही, नाई है लाओ हमरे ही पचन नहुआई धोआई के कपड़ा वपड़ा पहिराई दिया जाती है। अरे कहाँ गए बड़े जने? बड़े जने तब और लुकानी घूमत हैं दादा। ई नाई कहती हैं कि कहूँ फोन फान लगावे के होए जहाँ लगाई देई, ओकरे बाद में आवे देख सुन लिये। लाओ अब दियर ना कराओ, दियर ना करा दखिनाही जीजी। मने बताओ ई जून होई गवा, नहुआए धोआए दियो, कम से कम कपड़ा लत्ता पहिराए दियो। ले जाए धरे उठावे का करिहैं, केहू नाई देखइहैं यही वह में। अब तो दुखा भारी होई गवा है बड़की जीजी, तनिको भर तू ना रोएव, आपन जीव कठुअर कराओ। नाई चुपाने रे दहिजरी पुतवा, तोका भगवती माई लूट के लइके जाए।